हमरा बुझाता बबुआ डीएम होइहैं, नाना उ त सीएम होइहैं हो। ललना हिंद के सितारा, बबुआ डीएम होइहैं, ओही से बड़का पीएम होइहैं हो। ललना हिंद के सितारा, बबुआ डीएम होइहैं, ओही से बड़का पीएम होइहैं हो। अरे माई, का तैं हरदम खुड़ुर भुड़ुर में भिरान रहा थी? अरे भैया, इहे गोहूँ बलिया बीन के लाए रहन, खूने है अबहीं नीक के निकरी नाई न। हम कहन फैलाए दी, झुराई जाए, तब अब्बे मुंगरिया लाए पीट लेबै, पछुअर बीन के धई देब, लइ जाब आपन बेच वेच के, निरमा उरमा लेहे आउब, मसाला ना चुका बाटे, हरदी नाई न, कुल कहन लेहे आउब। ए माई, अब यका कुल तैं छुआड़, अब तैंका खेते खेते बाली ना बीने के बा, गोहूँ बेच के घर के खर्चा ना चलावे के बा, अब तुहार छोटका बेटवा अफसर बन गवा। का रे माई, आज छोटका अफसर बन के घरे आवत बा, त तैं अबहीं कुछ तैयारी नाई किहे, जाए आरती वारती सजाव। का बात करत है बेटवा, फुरै हमार छोटका आवत बा? अउर का माई, बड़की गाड़ी में बैठ के आगे पीछे चार छह 10 गाड़ी आवत है घनघनाई के। हम देखेन, हम अथुआ पे भेजे रहे। अरे भैया, कहाँ है माता रानी भवानी जगदम्बा माई बजरंग बली? हमार भैया बहिनी अफसर बन गए, आज आवत है। चली बहिनी, हाली हाली आरती वारती सजाई ली, अपने भैया के स्वागत करी। आज हमरे माई के मेहनत सफल होई गए। दोनों जने जवन कष्ट झेल झेल पढ़ाए रहन अपने छोटके भाई का, आज हमार भाई हमरे सबके सपना पूरा कइ दीस। ललना हिंद के सिपाही वही तो जीएम होइहैं, ओसे बड़का डीएम होइहैं हो। हमार बेटवा अफसर बन गए बहिनी, हमरे खुशी के ठिकाना ही नाई ना। माई हमार तबले यहरी तैयारी करत बा, अब तबले हम चली तिनची दुआर मुहार बहार के साफ कइ दी, नाहीं चार मनई अफसर साहब अइहैं त कहिहैं, "ये देखा इनके दुआरवा उअरवा केतना गंदा बा।" माई प्रणाम। जिया हमार लाल, जुड़े रहा, भगवान तुमका और आगे बढ़ावे। अबहीं हमरे नाव रोशन किहे है, पूरे देश का नाव रोशन करा। भैया प्रणाम, आज माई के और तोहरे दोनों जने के बदौलत हम इतना बड़ा अफसर बन गए। तू हमरे सबके छोट भाई ना है, हमरे सबके उजाला किरण हुआ। और हमरे सब जवन किहन तवन हमरे सबके फर्ज रहा। तू तो अपने मेहनत के बदौलत इतना बड़ा पद हासिल किहे है। आई भैया, अगर आप मेहनत मजूरी कइके इतना कष्ट सहि के हमका ना पढ़ाई लिखाई होते, तब आज हम कभो इतना बड़ा अफसर ना बनित। और हमार माई इतना कष्ट सहि के, इतना मुसीबत झेल के हमें जियाए खवाए न होत, अच्छे स्कूल में दाखिला न कराए होत, और एक एक पैसा के बचत हमें न कराए सिखाए होत, तो हम इतना बड़ा मुकाम कभो न हासिल कर पाई। अरे बेटवा, आज तू हमार सपना पूरा कइ दिहा, हमार सब अरमान पूरा होई गवा। तब माई खड़ी का है, खुशी मनाओ, हमार छोटका भाई अफसर बन गया। लड्डू लाए है माई, पूरे गांव बंटवाओ लड्डू। जुग जुग जिए हमार दोनों लाल। माता रानी आपन कृपा हमरे बचवन के ऊपर बनाए रखे। बहुत दुख झेले है भैया, बहुत कष्ट सहि के तोहरे दोनों जने के जियाए पाले है और तुम्हें पढ़ाई लिखाए है भैया। और हमसे ज्यादा कष्ट तो तोहर बड़का भाई के है बा, बहुत मेहनत कइके तुम्हें पढ़ाई लिखाए हैं, कितना रुपया तो कर्जा लेके तुम्हें देहे हैं तोहरे पढ़ाई के टाइम। लेकिन बेटा, अब तोहार नौकरी लाग गए, तू अफसर होइ गया, अब हमार सब दुख दूर होइ जाए। चिंता ना करा माई, हमार एक महीने के इतनी सैलरी बा ना कि एक महीने के अंदर हम घर बनवाए सकी थी। जवन घर बनवाउब माई कि पूरे गांव में उतना बड़ा घर ना होई केहू का। सरकारी गाड़ी तो मिलिन बा, एक गाड़ी भैया का खरीद दिया फोर व्हीलर, वह गाड़ी चलइहैं भैया। अरे हमार बेटवा, भगवान माता रानी तोहरे दोनों जनी के हर मनोकामना पूरी करे, हर तरीके से खुश रखे। अरे माई, इतना दिन के बाद छोटका आए बा, चल कुछ बनाए बनाए है कि नाय करी ताई, कुछ खवाओ पियाओ। काहे नाय भैया, आज अपने लालक ताई खीर बनाए है, पूड़ी छाने है, कोहड़ा के सब्जी बनाए है। चला भैया, चला परसी खा। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार, हम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, बड़ों का प्यार न रूठे, मेरा घर द्वार न छूटे, बड़ों का प्यार न रूठे, मेरा घर द्वार न छूटे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार, हम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, मेरा घर द्वार न छूटे, तुम्हारा प्यार न रूठे, मेरा घर द्वार न छूटे। हेलो, हाँ, प्रणाम दीदी। खुश रहा बहिनी, जिया नीके रहा। अरे बहिनी, दीदी के भुलाई गयू? कहियो कहियो दीदी के याद कइ लिया करा। हाँ बहिनी, भुलाए जाबे करबू, गरीब मनई के पूछत है, हैं? हे बहिनी, अब हमरे गरीबी नाई ना, हमार बेटवा अफसर होइगा, हमार घर दुआर कुल बन गा बहिनी, हमार भैया बड़ी के गाड़ी खरीदे हैं, फोर व्हीलर। आय, फुरै रे दीदी, भैया अफसर बन गा? बढ़िया बनवाए दिहिन लकलकउआ, गाड़ी घोड़ा खरीद लिहिन। और कहियो जब अउबे न करबू, तो कहाँ से जानबू? चली आओ बहिनी, कहियो घूम टहरी जा। हाँ, हाँ दीदी, अब तो अउबे करबे। आइ के देखी तोर घरवरा कैसे बना बा। अरे बहिनी, बहुत बढ़िया घर बनवाए है हमार भैया, इतना बढ़िया घर बहिनी पूरे गाँव केहू का नाई ना। हाँ, टेल्स वेल्स कुल लगवाए है। हाँ बहिनी, आवा देखि जा कहियो। अरे दीदी, आउब तो हइये, लेकिन ई कहत है ना, अब बेटउआ अफसर बनि गा, बियाह उआह कर, तब आई नहीं एक चाल लिए। हाँ बहिनी, बियाहवा त करबे करब, लेकिन सोचत है बहिनी कि पहिले बड़के करी, तब वही लागे छोटके करी। हाँ, ठीक त बा दीदी, पहिले बड़कनेन के कर, तब वही लागे छोटके करे। जब तोरे कौनो चीज की कमी नाई ना, घर दुआर बनाई बा, गाड़ी घोड़ा हइये बा, तब तोरे बेटवन के बियाह होए से परा रहे, अब तब 72 जने पूछिहैं। हाँ, हाँ बहिनी, अइहैं तो हइये, आवे अच्छे से ठिकाई जाए तो फिर वही लागे करी। बहन जी, राधे राधे। राधे राधे बहिनी, राधे। के बहिनी, कहाँ से आवत है? हे बहिनी, फोनवा धर, तैसे बाद में बतलाब। केहू आई बाय। हाँ दीदी, अब तो तोरे घरे बड़ा बड़ा मनई आई है, अब हमरे सबसे का बतलाबी? अरे नाही बहिनी, ऐसन बात ही नाही ना, केहू नवा मनई आए बाटे, केहू मेहमान हुए शायद। रह जा, हम अब्बे तैसे बात करबे। हाँ, हाँ, ठीक बा, धर। आवा बैठा बहिनी। कहाँ बहिनी, कहाँ से आवत है? अरे आप हमका ना चिन्हे, हम सब बहुत दूर से आवत है। सुने है कि आपके छोटका बेटवा अफसर बन गए। हाँ, हाँ, हाँ बहिनी, सही सुने है, बहुत बड़का अफसर बन गवा है। घरा वरा नहीं बनवाइन, गाड़ी वाड़ी नहीं खरीदिन। हाँ तो बहिन जी, यह कुल सुन के हमरे सब आए है, काहे से हमरो बिटिया अबकी अफसर बनी बा, और हम अपने बिटिया के रिश्ता लेके आए है आपके छोटके बेटवा से। देखा, आपक बेटवा अफसर बा, हमरो बिटिया अफसर बा, अगर दोनों के बियाह हो जाए तो बढ़िया रहे। लेकिन बहिनी, अबहीं हमार बड़का बेटउआ त परे बा बियाह करे का, तो हम छोटके कैसे कई दी? पहिले हम अपने बड़के बेटवा के बियाह करबे, तब छोटके करब। काहे से जानत है बहिनी, हमार बड़का बेटवा हमरे छोटके बेटवा के पढ़ाई लिखाई करावे में बहुत मेहनत किहे बा, और आज वही के बदौलत हमार छोटका बेटवा इतना बड़ा अफसर बना बा। तो हम चाहत है कि पहिले हमरे बड़के बेटवा के बियाह हुए, तब छोटके के हुए। और एक बात और बा बहिनी, अब्बे हम बड़के के छोड़ के छोटके के बियाह कई दियब, तो बाद में हमरे बड़के बेटवा के बियाह में बड़ी दिक्कत ही हुए। गाँव समाज के मनई सब काव कहिहैं कि हो देखा, बड़के के बियाह ना किहिन, पहिले छोटके के कई दिहिन। तो बहिनी, पहिले हम अपने बड़के के बियाह करब, तब छोटके के करब। लेकिन बहिन जी, सुने है कि तोहार बड़का बेटवा पढ़े लिखे ना आया है और कौनो नौकरी सौकरी ना करते। हाँ बहिनी, मैं पढ़े लिखे ना आया है ज्यादा, काहे से बहिनी, बहुत गरीबी रही हमरे पहिले, और पढ़ाई लिखाई को उतना खर्चा ही ना रहा, तो वही अपन पढ़ाई लिखाई छोड़ दिहिन, और इन्हीं छोटको पढ़ावत लिखावत रहे कमाई के, वही से पढ़े लिखे ना पाए। देखा बहिन जी, अगर तोहार बड़का बेटवा पढ़े लिखे होते, कौनो नौकरी करत होते, तो हम तोहरे बड़के बेटवा से अपने बिटिया के बियाह कराए दीत। देखा बहिन जी, ऐसन कौनो बात नाई ना कि तोहरे छोटके बेटवा के बियाह पहिले होई जाए तो बड़के के ना होए। जब तोहरे पास इतना संपन्नता बा, घर दुआर कुल बना बाटे, सब कुछ हइये बाटे, तो पहिले छोटके के बियाहवा कई दिया, फिर बड़के के कहूँ ठिकाए जाए त कई दियो। हाँ, मने वह पढ़े लिखे ना आया है, तो कौनो अनपढ़ लड़की देख के उनके बियाह कई दिहू, और हमार बिटिया पढ़ी लिखी बा, तो उसे अपने छोटके बेटवा के कराई दिया बियाह। अब बहिन जी चिंता ना किहू, हम दान दहेज दिए में कौनो कमी ना करब, जवन मुँह से मंगबू सब देबे। देखा बहिनी, गरीबी तो हम बहुत झेले हई, लेकिन मौके पे हमार दोनों बेटवा इतना काबिल होई गा है कि हमरे घरे खुदे कौनो चीज के कमी नाई ना। घर दुआर इतना अच्छा बन गया बा, गाड़ी घोड़ा, बैंक बैलेंस, और अबहीं देखा सड़किया खरीदे है बहिनी 5 बीघा खेत, एकदम रोडवा किनारे बा, वका बनवावैया है हमार भैया, वहीं जेका खरीदे खोए दुकान उकान चलाए। आपके धन संपत्ति से हमें कौनो मतलब नाई ना, हमारी एकलौती बिटिया बा, तो हम अपनी इच्छा से, अपने खुशी से अपने बिटिया के जौन हमसे होई सपरे सब दियबे। चरपहिया गाड़ी दियब, 20 लाख तिलक दियब, और फर्नीचर तो इतना दे दियब कि आपके घर में जगह न रहे धरे का। बाकी और सब जितना एसी फेसी, कूलर, फ्रिज, ये सब जितना सामान हुआ था, वो सब पहले खरीद के हम धइ लिए है। देखा भाई साहब, तू चाहे जवन दे दिया, ओसे हमसे मतलब नाई ना। हम पहिले अपने बड़के बेटवा के बियाह करब, तबे छोटके करब। हे माई। हाँ भैया। माई हो, इतना अच्छा रिश्ता आए बा छोटके के ताईं, तू इनकार ना करा। छोटके के बियाह कई दिया, हमरो कहियो होई जाए। अरे बेटवा, अब्बे छोटके के बियाह कई दियब, तो गांव समाज के मनई सब का कहिहैं कि बड़के करबे ना कि छोटके पहिले कई दी। अब फिर तोहरे बियाह में बड़ी दिक्कत होई जाए बाद में। कौनो दिक्कत ना होए माई, ते परेशान ना हो। छोटके के बियाह होई जाए, छोटके के घर बस जाए, अपन वही सब रहिहैं, देखभाल करे लगिहैं तुअर, ओकरे बाद कहूँ न कहूँ हमरो ठिकाई जाए। वैसे माई हम पढ़े लिखे है ना ज्यादा, और हम कौनो नौकरी सौकरी ना करी, तो कौनो साधारण लड़की गरीब शरीफ के केहू को देख के हमरो कई दिहू। लेकिन माई इनकार ना कर, बढ़िया रिश्ता आए बा तो छोटके के बियाह कई दे। अच्छा ठीक बा बेटवा, जब तू कहत हा, तोहार यही में खुशी बा तो हम मान लिया था। ठीक बा बहिन जी, हमें रिश्ता मंजूर बा। तो ठीक बा बहिन जी, हमरे सब चलत हई। अब बिहान पंडित जी का बलाई के गन्ना उन्ना बिचरुआई लियब, आ जइहा शादी के डेट ही रहे, बताई दिया, बहुत दिन बाराती लेके चला आवत जाए। ठीक बा बहिनी, तुहूँ बिचरुआ लियो गन्ना वन्ना, हमहूँ बिचरुआ लियो। अच्छा ठीक बा बहन जी, प्रणाम। हाँ, प्रणाम। दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया, दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया। केहू से बुअलिउ न दुलहिन कड़क बोलिया, सबसे बुअलिउ हो दुलहिन मधुर बोलिया। केहू से बुअलिउ न दुलहिन कड़क बोलिया, सबसे बुअलिउ हो दुलहिन मधुर बोलिया। पतोहिया तो बड़ी सुंदर पाए हो मोटका दुलहिन। हाँ अम्मा, ई सब तोहरे सबके दुआ आशीर्वाद के फल हुए। अरे तो परछि लिया, जल्दी ले चला भितरिया, खड़ी है हो यही टोना लगावे के सबका। परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे। परछै चली है सासू सोहागिनी, अरे परछै चली है सासू सोहागिनी। हिलावै लागी हो सुपवा धीरे धीरे, हिलावै लागी हो सुपवा धीरे धीरे। परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे। आवा हो बिट्टी, गुठला बहिनी आवा, लै चला पतोहिया हमार भीतर आवा। अरे कमला, ई का हुए? ए मलकिन, हमरे छोटके बेटउआ के बियाह रहा, तब बैना लइके आ है तोहरी ताई, यही मिठाई बाटे, फल फ्रूट बाय। ओ अच्छा अच्छा। आ मलकिन, गई रहू पीरित भोजवा के दिना, तुरंते गई, तुरंते भागी आई हू खाई के। अब थोड़ी देर रुके के रहा, हम तुमका हेरती रहन है, कहन वही लागे मिठाई उठाई दे दे वही ढेर के। ना कौनो बात नाहीं ना, खाई के तो आई रहन है। अरे नाही मलकिन, पूरे गांव का एक एक टोकरी मिठाई बांटे है, फल फ्रूट खूब आई रहा हमरे बेटवा के ससुरारी से। त मलकिन, पूरी जिंदगी तोहरे खिया काम किहे है, तोहरे खिया नमक खाए है, मुसीबत में गरीबी में हमार सहारा बनी रहू, त आपका ना दियबे? अच्छा ठीक बाटे, आज ले आए हो ना, इतना बहुत बा। आ मलकिन हो, अब हम कामे वामे पे ना आउब, हमार लड़कवे बुआलात है कुल। कहा थिन माई हमें इतना बड़ा अफसर है, इतना बढ़िया घर दुआर बनवाई दे है, अब तू घरे बैठा और आराम से सुख के रोटी खा, पतोह आगे बने बने दिए, नीक नीक बनवाए बनवाए खा। हम दूसर नौकरानी पहले से रख ले है, अब जेके बेटवा इतना काबिल है तो दूसरे घरे काहे काम करबू? इतना बहुत कष्ट झेले है, अब तहार सुख के दिन आए बा, खूब जा अच्छे से रहा, अपने पतोह के माना जाना और बढ़िया सुख के जिंदगी जिया। हाँ मालकिन, बहुत दुख झेले है, बचपने से लइके, नैहरे से लइके ससुरे ले, अब ले कुल दुख है दुख झेले है, अब तो सुख के दिन आइन बा। चलो ठीक बा, कौनो बात नहीं ना, हम बीचे बीचे आवा करब तुमसे मिले। अब जा बढ़िया अपने परिवार के साथ ही खुशी खुशी रहा, भगवान ऐसन मलकिन सबका दिए। हमरे छोटके बेटवा के बियाह होई गा बहिनी, और कहूँ नीक बेकार बड़के बेटवा के ताई मिल जात बहिनी, बड़के कई दीत, अपन दोनों पतोहिया हमार आवे जाए लगतीन बहिनी, दोनों जने के बियाह कराए दीत अपने आँखी के आगे, हमरे जीव का संतोष होई जात। ओकरे बाद बहिनी दू ठो चुन्नू मुन्नू आ जाते घर में, हमहू ओनही बिजी रहित, उनका खिलाइत, अपन देखित भालित, हमरे वही टाइम पास होई जात है। मैं बैठी रही थी, टाइम ही नाहीं पास होत है। सोचत है बहिनी कि जल्दी हमरे नाती हुए, गांव भर के मेहरारून का बलाई, सोहर गवाई, डीजे बजवाई, डांस करवाई। हाँ बहिनी। हमरे दुआरे निमिया पेड़ावा हो पवन रस डोलई हो पवन रस डोलई हो। हे मोरी सासु उठेला हो कमरिया मा पीरा हो कोयली लागी बोलई हो कोयली लागी बोलई हो। हमरे दुआरे निमिया पेड़ावा हो पवन रस डोलई हो पवन रस डोलई हो। ए मोरी सासु उठेला कमरिया मा पीरा हो कोयली लागी बोलई हो कोयली लागी बोलई हो। अरे मोरी माई हो, अरे बापा रे, ई हमरे सीना में काहे पिराने बैग? अरे राम हो, अरे बापा हो, अरे भैया, अरे भैया रे, अरे बेटवा कहाँ आया? अरे मोरी माई हो, अरे बापा हो, लागत बा जियरा परानवा निकल जाए। अरे दादा रे, अरे बेटवा कहाँ आए? अरे बड़का, छोटका। अरे हमरे माई का होइगा? का भा माई? का बताई का? अरे बेटा, यही दुआरा बैठी रहन, अचानक काई कैसे हमरे सीना में बहुत तेज पिरान, एकदम रहाई भगवान, ई तनिका का होइगा माई? छोटका, ए छोटका, अरे जल्दी आओ, देख माई का होइगा। अरे का भा भैया, ई माई का होइगा? अरे छोटका, पता नाहीं माई का होइगा, बहुत तकलीफ मा हईन। ले चल कहूँ डॉक्टर के देखावा जाए। अगर हमरे माई कुछ होइ जाए तो हम तो जीते जी मर जाए। माई, तू चिंता ना करा माई, तूका हम कुछ ना होए दियब। ले चला भैया, ले चला माई का बढ़िया डॉक्टर के देखाई। ले चल छोटका, जल्दी लेके चल, माई की तबीयत बिगड़ती जाती बिया। का भा डॉक्टर साहब, कुछ पता चला आखिर का भा बा हमरे माई का? जचियम कुछ नहीं करा डॉक्टर साहब, आखिर इतना तकलीफ कैसे होइगी हमरे माई का? अब तक तो भली चंगी रही। आप दोनों कौन हैं? इनके बेटे हैं? हाँ साहब, हम बड़ा भाई हुई, ये छोट भाई हुए हमार। देखिए, आपकी माँ जी की दोनों किडनी खराब हो चुकी है। अरे बप्पा रे बप्पा, ई कैसे होइगा? हमरे माई किडनिया कैसे खराब होइगा? अरे डॉक्टर साहब, हम आपन किडनी दिए ताई तैयार है, हमार किडनी लगा दिया हमरे माई के, हमरे माई के बचाई लिया, हम मर जाब चले। ठीक है, फिर चलिए, पहले तुम्हारा चेकअप करेंगे, अगर तुम्हारी किडनी लग जाएगी तो लगा देंगे, नहीं तो फिर पैसा देना पड़ेगा, दूसरी किडनी मंगा कर लगाना पड़ेगा। चला डॉक्टर साहब, पहले हमें चेक करा, हमार किडनिया लाग जाए तो निकाल के लगाई दिया हमरे माई के। देखा डॉक्टर साहब, हमका चाहे जौन हो जाए, चाहे हम ना बचब चले, लेकिन हमरे किडनी लगाई दिया हमरे माई के, हमार माई बच जाए। देखो, आप समझने की कोशिश करो, आपकी किडनी नहीं ट्रांसफर कर सकते, आप खुद ही कमजोर हैं और आपका किडनी मैच नहीं कर रहा है। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, आप किडनी लगाओ हमरे माई के, और जितना भी खर्चा आए, हम सब देक तैयार है। तो ठीक है, 50,000 जमा करवा दीजिए, हम ऑपरेशन करके किडनी ट्रांसफर कर देंगे। 50,000? हाँ भाई, किडनी ट्रांसफर करने में इतना खर्चा लगेगा और दवा पानी का भी लग सकता है और ज्यादा। ठीक बा डॉक्टर साहब, कल पैसा की व्यवस्था करके लाई के जमा करी थी, हमरे माता जी का ऑपरेशन करें। ए जी, तनी हियाँ आवा त। कहा मलकिन, का बा? बात है, डॉक्टर साहब का कहत रहे हैं? का भा बा अम्मा का? अरे मलकिन, माई के दोनों किडनिया खराब होइ गए बा। डॉक्टर साहब कहत हैं 50,000 जमा करावा, तब इनके ऑपरेशन कइके किडनी दूसर लगाई देब, तब ठीक हैं। अच्छा, तो तू का कहा? एमा काहे का बा मलकिन, पैसा निकाल के बिहान ले जाके जमा करब और माई का ऑपरेशन कराउब। ए भगवान, ई हमार मनसेधुआ पागल आइगा बा का? बतावा, 50 लाख रुपया अगर ये जमा कइ देइहैं बूढ़ा के दवाई में, तब तो कुल पैसा खत्म होइ जाए। आखिर हमरे लड़कन बच्चन की तरह कुछ बचबो करे। लागत एकदम गदहा यहाँ, इनके कौनो अकिल बुद्धि बाय नाय। अब हमहीं का कौनो दिमाग लगावे पड़े, तबे काम बने। एक बात कही जी मनबा? कहा मलकिन, का कहइया हऊ? कहा थी कि अम्मा के ऑपरेशन में 50 लाख लागत बा, और 50 लाख कमाम तुहें केतना दिन लाग जात है? आखिर एतना रुपया तू फूंक देबा अम्मा का ऑपरेशन करावे में, कौनो मतलब निकरे ना। मतलब तू कहइ का चाहत हऊ मलकिन, माई का ऑपरेशनवा ना कराई? नाही, ना करावा। अब ऑपरेशनवा कराए के फायदे का पउबा? काहे से अम्मा अब केतना दिन जीबे करिहैं? बहुत जीहैं, 4, 6, 10 साल और जीहैं। एसे अच्छा बाटे अपन ऐसे टेम्पररी दवाई फवाई लाए के दइ दिया, खाए लिए, ओकरे बाद अपन ठीक होइ जइहैं, आराम होइ जाए, फिर धीरे धीरे अपन खत्म होइ जइहैं, छुट्टी मिल जाए। आखिर 50 लाख रुपया हुआबो करत है कुछ? 50 लाख रुपया कमात कमात केतना दिन लाग जात तुमका? अपने बालो बच्चे के बारे में कुछ सोचबा कि नाहीं? हाँ मलकिन, बतिया तू सही कहत हऊ। आखिर अब माई ज्यादा दिन जी के करबइ का करे? वही तो, जैसे टेम्पररी दवाई झोला वाला छाप डॉक्टर के देखाई के ले आवा और दे दिया, वह खाए, आराम होइ जाए तो होइ जाए, नाहीं फिर देखा जाए। सही कहत हऊ मलकिन, 50 लाख रुपया खर्चा कइ देबे, कौनो मतलब ना निकले। चला बहिनी, अच्छा भा हमार बतिया मान गए, हमार 50 लाख बच गए। अरे भैया, आज माई का ऑपरेशन होइया रहा, तो काहे माई के लाए आए? ए भैया, डॉक्टर कहिन कि ऑपरेशन ना होए, दवाई दइ दिया थी, यही खवाई दिया, यही से आराम होइ जाए। अम्मा के दवाइया खवाए है। अरे माई, डॉक्टर साहब कहे यहाँ कि ऑपरेशन ना होए, दवाइया खाए है, आराम बा? हाँ भैया, बा आराम तिनची। चिंता ना करा जेठ जी, अम्मा धीरे धीरे ठीक होइ जइहैं। ए मोरी माई हो, अरे बप्पा हो, आय, अरे बेटउआ, अरे बेटउआ कहाँ आया? अरे छोटका, ए बड़का, अरे भैया जल्दी आवा। हाँ माई, का भा तई का? का भा माई, का भा? हे भैया, हमार जियरा बहुत जोर अकुलात बा, जियरा घबरात बा, एकदम कुछ नीक नाहीं लागत बा। लागत बा भैया, हमार जियरा परनवा निकरी जाए। चिंता ना कर माई, अब आराम होइ जाए, परेशान ना हो। अरे बेटवा, हमार जियरा अकुलात बा। ए भैया, लागत बा हम बचब ना। छोटका, ए बेटवा, छोटका। हाँ माई, बोला, का कहत है? हे बेटवा, तोहार बियाह कइ दिहन, तोहार घर बच गा। तोहरे बड़के भैया के बियाह नाय भा बा अबहीं। भैया, एनहु कौनो व्यवस्था कइ दिहा। सासू जी, आप चिंता ना करें, जेठ जी के शादी बियाह हमरे सब कइ दिया। माई, हे माई। लागत बा अम्मा गई। अरे माई, हमका छोड़ के काहे तैं चली गए? अरे माई, अरे माई, अब हम केकरे सहारा जियब? तहीं तो एक ठो हमार सहारा रहे माई। अरे माई, अब हम कहाँ जाबै? रोवा ना भैया, अब तो जौन होए के रहा तवन होई गवा। भगवान से मनावा कि माई की आत्मा के शांति मिले। अरे हमार माई रे, काहे हमका अकेले छोड़ के चली गए? रोवा ना भैया, हम हई, हम हई तोहार सहारा। भाई, हम हई भैया, दोनों जने मिलजुल के रहा जाए। अम्मा कहत रही कि हम मर जाबे तब तोहरे दोनों जने झगड़ा ना करत जाए, दोनों जने मिलजुल के रहा, दोनों जने मिलजुल के रहा जाए भैया, रोवा ना। का हो मलकिन, डॉक्टर कहत रही ऑपरेशनवा करावे का, ऑपरेशनवा नाय करायन, वही दवाई के भरोसे रह गयन, यही ताई हमारी जान माई हमार जल्दी चली गई। चुप रहा, रोवा ना, अच्छा भवा जल्दी चली गई। जितने दिन ले जीतिन, उतने दवाई पाती करावे के पड़त, उतने रुपया खर्चा हुअत, कौन फायदा पउत्या? अब का करते रही अम्मा, वैसे बैठी रहती रही ही, चली गई, छुट्टी तो मिली। और मेन चीज तोहार पैसा कुल बच गवा, नहीं कितना पैसा खत्म हो जाता है। बड़का कमाबे धमाबे नहीं करते, एक चवन्नी देबे नहीं करते, कुल तोहरे रुपया खर्चा हुअत है। चला ठीक बा मलकिन, माई तो चली गए। भाई हमार बड़का भाई बा, उनके बियाह ना भा बा कि उनके परिवार हुए, उनके देखभाल केउ करे। तो मलकिन हमरे भाई के देखभाल अच्छे से किहू, खाना पीना टाइम से दिहू बनाई के। हाँ, हाँ, काहे ना बनाई देबै, आखिर और के हइये बा उनके। रुका, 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 रुका भैया बहनी लोग, आगे के कहानी देखे ताई इंतजार करा अगले वीडियो के। ई रहा कहानी के दूसरा भाग, एकरे पहले कहानी के पहला भाग जाए चुका बा चैनल पर। जे भैया बहनी दीदी लोग न देखे हुए तो जाए के चैनल पर वीडियो देख लिया जाए। जितना भैया बहनी दीदी लोग हमारे यह वीडियो का दूसरा भाग पूरा पूरा देखत हैं, सबका तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। तो भैया बहनी लोग पूरा वीडियो देखे के बाद में एक प्यार भरा कमेंट जरूर लिखत जाए। तो चलत है भैया बहनी लोग, फिर मिला जाए यही कहानी के अगले और अंतिम भाग के साथ। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा और देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल। जाते जाते सभी भैया बहनी दीदी लोगन से राम राम, जय श्री राम।